अब तो वो तो मालामाल तो होइन गया है। ऐसे ऐसे पैसा उड़ाएंगे, ऐसे ऐसे। ऐसे ऐसे पैसा उड़ाएंगे, जब समहिया वाले सजवा कहिए तो ओकर व्यवस्था वो करे रहा तू। है पैसा हमारे पास, जमा कर देंगे जब तक। हाँ, लाओ कुल पैसा हमें दा। ना, ना, तो लगे रहे कुल उड़ाई डरबा एकदम तू। हट। इतना पीबा खाबा ना तो तू चल, धरती पर रहबन करबा, चला जाबा तू। तै चली जा, घर छोड़ दे, कौन दिक्कत ना है। तोका दारू चाही, मेहरारू चाही? मेहरारू भले छूट जाए, लेकिन दारू ना छूटे हमार। जा मामा ना बिगाड़े, तू केथाउ में ना होबा। जाए पी के ढोंगलिया। ए! हाँ, बताओ, काउ है? काउ है? ढकेल का है ना? नाहीं खरीदत है। हाँ भैया। हम समूह वाले है, समूह के अधिकारी है। अच्छा, अच्छा, हाँ। साहेब है। अरे साहेब, हाँ। नमस्ते, नमस्ते साहेब। नमस्ते। हम तो जानी गोरू बछरू खरीदे आए हैं, गाँव में बहुत गोरू बछरू है। नाहीं, गोरू बछरू ना खरीदे। दाढ़ी? यार, का बताई, दिन बाटे, दुई गाँव से लौटा है और तीसरे गाँव में हला है। और समूहिया जौन बाटे, हमका लागत सब डेराइ गए, लेता है का? ऐसा ना है, ऐसा ना है। हाँ। समूहिया आहे गाँव में ना, ठीक बा? हाँ। चला राई केहू घेरा वह पटाई केहू का घेर के उनका समझाइए भाई, हाँ, समझाइए हाँ, भाई। परेशान आदमी बहुत जने बाटे, और का? के जाने केहू ना केहू मिले न जाए। नमस्ते, नमस्ते। और का हाल चाल बा? बहुत ठीक बा साहेब। ठीक है, बहुत चक्कर लगाओ तो गोरू बछरू खरीदत का तू? गोरू बछरू ना खरीदत है, गोरू बछरू ना खरीदत है। हाँ भैया। हम समूह वाले है, समूह के अधिकारी है। अच्छा, अच्छा, हाँ। साहेब है। अरे साहेब, हाँ। नमस्ते, नमस्ते साहेब। नमस्ते। हम तो जानी गोरू बछरू खरीदे आए हैं, गाँव में बहुत गोरू बछरू है। नाहीं, गोरू बछरू ना खरीदे, हम समूह वाले है, तो हम खाली गाँव निकला बाटी कि अगर केहू मिल जाए, केहू परेशान आदमी होए, बहुत ज्यादा दिक्कत होए, हाँ, तो सर। हम समूह ओका दे देबे। अरे साहेब। 1,50,000 रुपया। ठीक बा? अरे साहेब, जान ला, हाँ। हमरे लगे तीन चार औरत हैं ऐसन, बेचारी बहुत परेशान हैं, उनका समूह मिल जाए। अच्छा। और साहेब रच्चा हमारा जानता है या? ज्यादा परेशान है। हाँ, तो चला, हमारा ठीक कुछ बा। में बने? हाँ, बने। तू ऐसे खाली दिखाए रहा, परसेंटेज तुहूँ दे दूँ। हाँ, बस साहेब। तो जाने ना पावे लेकिन। बस साहेब, साहेब। खाली तू गरहा खेरे रहा बस, बाकी हम तो खाली सेटिंग बनाए रहा तू, परसेंटेजवा तोहका हम देबे करब। हाँ साहेब। हाँ, ओकर दिक्कत नाहीं ने। बस साहेब, वही हमार ध्यान दिहे रहा, बाकी हम जैसे तोहार गाँव हुआ, तू गाँव घूमत आ, टहरत है कि कैसे कैसे ननो का जानते हैं। हम तो भाई अधिकारी आदमी, हम थोड़ो जानते हैं कि कैसे कैसे नाहीं ने। खाली तू हेर हेर हमका दे, ओकर बाद तोका कमीशनवा देबे करब। बस साहेब, बाकी तो जान ही ना पावे। केहू ठीक बा? जाने ना हाँ। साहेब, केहू ना जाने। चला, के लेवइया बाटे, ओकरे घरे चला। हाँ तो साहेब ऐसे ऐसे निकले, हाँ। वही साहब। आगो, आगो चला तब। हम चल रहे हैं। हाँ, ठीक बा, चल। और साहेब, मत। हाँ, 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 ठीक बा। अरे, उ चार पांच मेहरारू करे है, फंसाए है, एकरे बाद हमारे साहेब आए हैं, जान लग 10-20 करोड़ रुपये हम एकदम गड़बड़ हो गया। अब साहेब बड़बई केहन मरे, अब कमीशन तो मिलबे करे, चल रहे दो चार मेहरारू फांसम, करे बाद, राजा तो जान लगे, गाड़ी ले ले, घोड़ा ले ले, चलते मेहरारू। का भैया, केउ बा एमे? अब है तो कौनो मेहरारू ना देखात है घर में, का बताई? ए भैया। अरे भैया, हम आइन है, कुछ तोसे काम रहन है, रच्चा आवा बहरवा निकरा। बस। कुछ काम रहन है। हाँ, बताओ भैया। अरे, हमका एक ठे लाभ है आइ गया। कौन लाभ आए भैया? जैसे समूह वाला जौन ना चला बा, हाँ, हाँ, हाँ। तो एक ठे साहेब मिले रहन हमसे, हाँ। कहेन, "भैया, गरीब दुखिया होइहैं, केउ बता हमके, हमरे हियाँ भैया तीन चार मेहरारू ऐसन हैं कि बहुत गरीब दुखिया हैं, जैसे 2-2, 3-3 लाख देत बा, हाँ, हाँ। तो ओका हम भराई देई तोहार पैसवा।" हाँ, भराई भैया, हमरे घर में बहुत दिक्कत बाटे। वही चीज हम सोचत है भराई दे, साहेब के बलवाए है, हमके चलत है पूछ ले ना, दू चार मेहरारू अगर व्यवस्था कर ले तो तुरंते सबके भरवाई दे इकट्ठे। हाँ, रुका, अपने दीदी बुला के लेके आवत है। हाँ, लिया के आओ दीदी का। हाँ, लिया के आओ। बताई दू लाभ बढ़िया। का बताई, गई बार लिया आओ, दू चार मेहरारू आ जाते, जान हमार तार तबियत फंस गया, साहेब आ जाते। हाँ, बहनी। अधिकारी। ये भैया है, बतावत। अरे, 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 बैठा जा, बैठा जा। तुहे से तो भगवान हाथ गए, बैठा, अरे भैया, बैठा। आपो बैठे। अरे, हम बैठे थे, बैठे थे आप सब। हम जैसे कहा था, एक ठे साहेब आए हैं, जैसे गरीब दुखिए ताई पैसा देत हैं समूह वाला, कम ब्याज लागे। अब ओस ब्याज लेबू 10%, 20%, 30% लागे। तो ऐसा ना है ना कि साहेब आए हैं ना अधिकारी, समूह तोहार तक भराई देई। अरे भैया, हमरो भरा दे, हमार जाने इतनी परेशानी बा, हमरे बहुत गरीबी है, समझ बा, हमार मनसेधू से कमात ना, बहुत परेशान उरेशान, बहुत परेशानी बा। बस देवी जी, बस देवी जी, जान लग हमहू अपने घर में कुल मेहरारून के भराए है। के हम? जाओ। जा हो देखा, आइयन का अपने? हाँ, आई गए। अच्छा, अच्छा, वो नहीं है? हाँ। हाँ, बकबक बकबक ना दे बा। अरे, आज हम किस्त भरावे। किस्त, किस्त? किस्त हम लेहेन ना, किस्त के तो भरेंगे? अरे, मतलब फार्म भरे आए हैं। के था की? किस्त वाला, तब पैसे मिले। अपने घर में इतना दिक्कत बाटे, भरा लेना समूहिए। अच्छा, समूह वाले हैं? हाँ, समूह वाले हैं। तो कैसे दिए थे, पता क्यों है? 50-60 ऐसे बतावत रहे कि। तो तुम माल में काम हो गया था। हाँ, वो तो मैं कहत है। छापर पर धाने पर हाँ। धरा ले। हाँ, वो तो तबे तो। थोड़ा थोड़ा हम तू कमाई धमाई के माल तू सिलाई के ले तू। हाँ। थोड़ा थोड़ा माल हम कमाई धमाई के अपन उनका मतलब जो उनके हफ्तों में भरे के पड़त ना किस्त के। हाँ, हफ्ता भर में देखो, तो बढ़िया बा। हाँ, सही बोलत, मैं कब्बे बतावत है। तो बताओ कि पहले हम सोची कौन कब कब से बक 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 ना दे। साहेब के लिए आई क्या आई? हाँ भैया, एक दिन ले आए, का बात है? बैठी नहीं, कहाँ चली गई? अरे, हमें छोटका वो आ गया है ना, वो आ गया है। अच्छा, आ गया? बैठ जा भैया। अच्छा। बैठा, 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 बैठा। जैसे हम ही कहत रहे कि समूह वाला आए बा, 1 रुपये ब्याज लागे तोहार, जौन 15-20 रुपये परसेंट लेत है, हम तोहार 2-2.5-3 लाख पास कराए दे, जौन ई सब धरे है, ई सब पका देस बन जाए तोहार। ये सही कहते हैं, कहूँ कुछ तो ना होए, भागे भी नाही राजू, गारंटी लेत है। अरे भैया, कहूँ फंसाने नहीं, हम सब धई पकड़ ही जाए, दूसरे हम सब थोड़ी जाबे। राजू, हमार फोन नंबर ले लिया भैया, अरे, हमार घर तोरे संपर्क में ठीक ठाक बा कि कहीं? अपने मेहररुआ खुदे भराए है दू ठे, अपने भैया भराए है, अपने देवरानियो भराए है, कुल के भरवाए है। तब तो सही हो। तबे तो हम कहे चला हमरो गाँव बाटी भैया, यही गाँव दिखते हैं हम तोहरी ना तो काम अरे भैया, तू बहुत अच्छा कर, जौन चला है, हमरा सबके सलाह दे, हम से ले ले, बनवाए ले, भर दे, मड़ई ओड़ई बा। लिया का साहेब के? हाँ, जा लिया का। ना। कहो ले लिया जाए। नहीं, देखा, देखा, नहीं भैया, हम तो लेबे, हमरा जाने तना परेशानी भैया, काऊ बताई, ठीक कहित नहीं। साहब के लिए का होता है? हाँ, जा लिया का। ज्यादा ज्यादा 5-6 मिनट लागे। अच्छा, घर बैठा है का? घर ना बैठा है भाई, फोन कर देते हैं ना कि साहेब आवा। अच्छा, ठीक है। दोनों भरा देते हैं। चलते हैं, ठीक है? हाँ, ठीक बा, जा। कहो भौजी। हाँ भैया, बताओ। ले ली है जाए, तू ले ली क्या? हाँ, हम तो लेबे भैया। हाँ, हम तो चलते भैया, 3 लाख रुपये का दे देंगे तो ले लेबे। हमार जौन छपरा पर बाटे, तनी बढ़िया पेंट वेंट करा दीजिए। तू 3 लाख लेबे तो हम 4 लाख ले, तोसे कम ना रहब। यह देखा, बहुत तेज पड़ा तुमके। मतलब, हाँ। लोन का देते, जैसे लागत है भरक देंगे, सबके पता लागे बहिन का। सोचत हन मजाक लागे। हाँ। का हो घर? ये या? अच्छा, अच्छा। चलो देखें। हाँ। ठीक, ठीक। चलो दे देते हैं यार। गरीब मनई है। अच्छा, अच्छा। ठीक। जान ल कि तोहर सबके आशीर्वाद मिल गया। अरे ठीक है, जना रास्ता में तू मिल गया। बस साहेब, बस साहेब। अपन लगवाए हुआ ले। चलो ठीक, कोनो बात ना ना। हम मतलब भर देबे। नाव गाँव कुल बतावा, वो कपिया दहो। नाव गाँव बतावा, वो कई बात, एक बात जान ले है। हाँ? पैसा तोहार हाँ। आज हम भरत हई। हाँ। समूह वाला सिस्टम यही बा कि आज हम तोहार भर देत हई, अब बिहाने तोहार पैसा आई जाए तोरे अकाउंट, बिहाने आई जाए। आज हम जाके अप्लाई कर, ठीक बा? आज अप्लाई कर देबे, वहाँ ऑफिस में जाके, अब बिहाने तोहरे अकाउंट में पैसा आ जाए, ठीक? ठीक सर। हाँ, बिहाने आ जाए, लेकिन एक बात ध्यान दिहा, कथा की? एको बाउंस ना जाए के चाही। किस बाउंस? बाउंस का मतलब होत है एको किस्त। अच्छा, किस्त। समय से समय से। भर देवा के है बस। और जितना कहबा कि हाँ, जितना साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। साहब, हमहू पैसवा चाहत रहन। अच्छा। हमहू समूह ही लेवै है। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक है। आधार कार्ड रोड लावा। आधार कार्ड, मोबाइल में होए आधार कार्ड बा। हाँ। आधार कार्ड में दे दी साहब। हाँ, हाँ, आधार कार्ड लाओ। आधार कार्ड, पैन कार्ड। साहब, आधार कार्ड हो गया? राम सूरत। हाँ। अच्छा। पत्नी के नाम सोनी। ठीक। तना कैसे कैसे खरीद के धरा था? चल, चल। चुक का? चुक का? तोका ना समझ में आवत बा, पेन कैसे? चलत रहा यार। हाँ। ए, मन का बताई तू यार, हमार दिमाग खराब कर देबा, जौन बात है। सब कुछ पहले से, हाँ। चलत बा, लिख ले। खत्म हो गया। देखत है पोथी पत्रा। आधार हम बोलते रहे उसको। हाँ, आधार नंबरो बोला। नंबर हो गया 42 42। हाँ। 40 72 51 26। 42 42। फिर 43 43। हाँ, ठीक। होई ना? हाँ, होई। हाँ, गाँव? गाँव। साहब लिख दो। ककना। हाँ यार, हाँ। ककना, ककना, ककना। ककना लिखे रोड, ककना लिखो, ककना। ककना, अमरेथु डड़िया। हाँ, ककना। हाँ, सही, सही। ठीक। साहब, लेकिन तेज है। ठीक बा। ओ, निर्वाचन कार्ड है? ठीक। अरे साहब, अरे, बस आधार कार्ड। तो हम जिंदगी में चलत है। आधार कार्ड से हो जाए, लपाड़। हाँ, तो बैंक पासबुक नंबर ले लो। सुन ला, इनाम सुन ला। तोहार हो गया। Bank number. साहब, हम आधार कार्ड और लेके आए। हाँ, ठीक बा। ले भर दे फार्म। ऐसन बा, तोहार बिहान अकाउंट में तोरे पैसा आ जाए, ठीक बा? ठीक। बिहान पैसा निकाल लिहा, लेकिन समय से ही भर दिया। अच्छा, लावा, तोहरो? हाँ, साहब, भर दे, गरीब मनई है। हाँ, हाँ। लेके आ रहे जरूर, लेकिन मछली मुर्गा जिन खाए लगा, समूह देख पड़े। अच्छा, नाम इनका सरिता। चाहे पैसे पावा, मछली मुर्गा चाहे खा। सरिता। दारू पीबे नहीं की, कहाँ रुका? नहीं साहब, हम भरावत है फार्म, हम बकरी जियाई। सरिता। हाँ, ठीक, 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 ठीक। बकरिया अच्छा, मतलब हमारे औरो काम हो जाए। हाँ, ठीक बा। ठीक। भर दो, भर दो। सरिता सुनील। का लिखो? गाँव, नहीं यार, गाँव लिखा है सलाहपुर। सलाहपुर लिखा दे यार साहब। हाँ, सलाहपुर। थोड़ा कम लिखा था हमारे। सलाहपुर। सलाहपुर, ठीक। आपके पैसे जौन बाटे, कल आपो का जे, इन्हों का जे अकाउंट में, ठीक? पैसा आप सब निकाल लेइहैं, लेकिन एक किस्त बाउंस न रखें। अगर बाउंस होए, एक ठे हो जाए, चले, एक ठे हो जाए, चले। साहब, जब जान जब बिहान हमार किस्तिया आई है, यानी साहब ना, हाँ। ओका हम पहले 2-4 दिन पहले से हम एडवांस ओकर रखे रहब, और का? हाँ, ये चाहिए, चाहिए। और का? हैं? हमारा, हम तो, अगर 100-100 रुपया देखा, ऐसन बा ना, देखा, हम खाली कर्मचारी है, हम खाली कर्मचारी है, अधिकारी थोड़ी ना, हम कर्मचारी है, वसूली हमार काम है। और न मिले ना तो तोहार घरा हम खोद ही डारब, हम तोहरे घरा आधी रतिया तक बैठा रहब। अरे नाही साहब, चाहे जहाँ से मर्जी वैसे लाके देत जाबे। तो हो साहब, तो फरुआ धराई दे, फरुआ कुदार धराई दे। अरे, पागल किस फरुआ कुदार धराई दे बा? साहब कहा घरा खोदे के आई। अरे जब हम किस्तिया दे देब समय से। ना, ना, किस्त होगा तो कुछ नहीं होगा। समय से दे देबे तो ना आइब, अगर न देबे तो तोहरे घरे हम 12 बजे रात तक बैठा रहब ऐसे। ना, ऐसा अब बैठा रहब, हम बेइज्जत करब और ओकरे बाद एक दाएं दू दाएं बाउंस होए ना, तीसरी बार तो हम सबका उठा के लेके जाब। नहीं, क्रेडिट कार्ड हो जाएगा। बस। आज पैसा पाए गए हैं, उनका मिजाज ना मिलता, वो कहाँ गए हैं? आज समूहियो वाले आवत हैं, उनका अब वैसे नहीं पता रहे, एक्को दाएं कहाँ हैं, हम काव करी। आ गया पी के? हाँ? लागत तू जल्दी ही मारबा। ए, मारब ना। अब तो ये तो माला माल तो हो ही नहीं गया है। ऐसे, ऐसे पैसा उड़ाएंगे, ऐसे, ऐसे। ऐसे, ऐसे पैसा उड़ाएंगे, जब समूहिया वाले सजवा कहिए तो ओकर व्यवस्था वो करे रहा तू। है पैसा हमारे पास, जमा कर देंगे जब तक। हाँ, लाओ कुल पैसा हमें दा। ला दा, तो लगे रहे कुल उड़ाई डरबा एकदम तू। हट। इतना पीबा खाबा ना तो तू चल, धरती पर रहबन करबा, चला जाबा तू। तै चली जा, घर छोड़ दे, कौन दिक्कत ना है। तोका दारू चाही, मेहरारू चाही? मेहरारू भले छूट जाए, लेकिन दारू ना छूटे हमार। जा मामा ना बिगाड़े, तू केथाउ में ना होबा। जाए पी के ढोंगलिया। ए! हाँ, बताओ, काव है? काव है? ढकेल का है ना? तब तुम बैठो पहले। जा मामा, तोहार जिंदगी हेरे के बा। ए, ए भाग, हट। सब समूह वाला है, अपन देख ले। हम ना देखब, नदी गाड़ू तू ही असूली है। हम जानता ही न होय, जानत होय त ना तो एकदम बेवड़ा निकल, हम समूहिका ले है। ये परा रहा। का बताई, हमार एकदम दिमाग ही ना काम करत, हम तो समूहिया नासा ही ले है के। जानत ना रहे, नदी गाड़े एकदम रोज पी पी मस्त रहे। कहाँ से हम समूहिया देबे चली, अब हमें जुगाड़ करहिन के बाटे, चाहे जहाँ जुगाड़ करी। तो नदी गाड़ा में केथौ न करे। हाँ, हाँ, तो ठीक। राम सूरत। अरे साहब, नमस्ते। साहब, नमस्ते, नमस्ते। आवा, आवा, साहब, आवा। नमस्ते, आओ, ठीक बा? ठीक बा, साहब। ठीक बा। अच्छा, अच्छा। वो घर अच्छा, तो काम वाम चलत बा ना? हाँ, सामान वामान ले जाके धई दे है। काम चल रहा है तुम्हारा? हाँ। हाँ, काम वाम चलत, सब बैठे। चला, ठीक बाटे, काम चलत बाटे, तो काम होइ गया आपके ना? हाँ सर। होत बा ना काम, मतलब किस्ती उस्ती? किस्त लाई है। किस्त के अलावा जमा कर ली, किस्त। ओकरे बाद जौन बाटे। लाओ, किस्त लाओ। हाँ, बस साहब, किस्त लेके। हाँ, हाँ, ठीक, ठीक। प्रधान का आया, इलेक्शन जीता है। हमका जब रोड सही न मिले, हम गली गोच्चा मिले ना, तो हम बोलब हम। पैसे वाला है, ओका लिखे। देखिए ना, देखिए, कितना बा? पूरा बा? पूरा, पूरा। पूरा बा? पूरा। ठीक बा। राम सूरत? सोनी? राम सूरत सोनी। अच्छा। हाँ, हाँ। हो गया? हाँ। चलो। सब हो, ठीक बा ना? हाँ, ठीक, ठीक, ठीक। अगर जरूरत पड़े ना, ना, हमका बाबा। फिर हमका चाहिए। ना, ठीक, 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 ठीक। हाँ, सर। अब चल, चली तब। ठीक, सर। ठीक बा, अगला किस्त जारी रखे। नमस्ते। ठीक है, ठीक है, ठीक।